भगवती में राम राम जप लिया, राम राम। ए दादी, दादी, पाए लागी, पाए लागी। दादी हो, अरे एक ठो खबरिया सुने हो कि नहीं? हम कहन आए के दादी के बताई दी, इज्जत की बात रही। हाँ, हम कहन बताई दी। अरे हगानू के पतोहिया भाग गए, हगानू के। जानत हो, अब गांव भर आपन आपन इज्जत पानी बचाए राखो, अपने अपने पतोहन के नकेल लगाए कसे रहो, एका जान लो, नाहीं बड़ी बेइज्जती होई। समझू दादी? हम कहन दादी के बताई दी। हाँ, जनते हो कुल खबरिया हम लिहे रही थे, हमार नाम कल्लू है, कल्लू से ऐसन कोनो बात नाहीं हो बचत है कि जोन कल्लू ना जान पावे। हाँ, कल्लू का आगे अच्छे अच्छे दिमाग फेल हो जाले, एका जानबे करे लियो। अय्या बाऊ, कैसे भागी गए? हाँ? हम तो बाऊ अब यहीं बैठी रहा, पहरा दियब। हाँ, मोटकियो कौनो भरोसा नाई बाय। हाँ, अब मोटकी पहरा दियब, पहरा कड़ी कई दियब। हाँ, अब भागत देखी कैसे भागत ही, मोटकियो चाल स्वभाव सही समय में नाई आवत। हाँ। अम्मा, हो अम्मा, अम्मा, जाथी बजारे, हाँ, और आइब, आइब शाम तक आइब। अब जब दखिनहिया किहाँ, ललकी किहाँ, उन्हन के लिए और साथे जब बजारे, तब शाम तक आइब। भतार काटो, गोड़ तूर दियब, गोड़ तूर दियब। हाँ, जो बाहरे निकल गयो, चल अंदर, चल। तोहन जितना छूट दे दिए, उतना तोहन हेहर होई जात है। हाँ, हगनुआ पतोह भाग गए। हाँ, कल आए बताई सब मैं। चल मोटकी, चल अंदर, अंदर ते। हाँ, खूब बजारे बजारे नाई ते, का टांगे, बगल टांगे रे। हाँ, आवे सुखवा, आवे तोर मन बढ़ाई देबा, आवे। ई कलुआ दहिजरक पूत, एकरे बाती में सब जनी आई जात हू। ई पैसा लेवे के चापलूसी में सबका भरत है। हाँ, अब भाग जो कलुआ यहाँ से दहिजरक पूत, तोका भगवती माई ले जाना है तो तोर हड्डियाँ तोड़ देबो। ए बड़के माँ, बड़के माँ, जबनिया संभाल के बोलू, जान लेउ। हाँ, जाने तू, हम पैसा के लोभी नाई हैं, हाँ। समझे तू? और दादी जोन करत हिन ना, रोक टोक करत हिन, सही करत हिन। हगनुआ के जोन पतोहिया बा ना, जोन भाग गई, हाँ, वो सही सही भाग गए, हाँ। समझो, हमन के रोल तनिको भर नाई बाटे, हाँ। आइंदा से ई कुल बात ना कहू। अम्मा जो तोहार रोक लगावत हिन ना, गलत नाई करत हिन, हाँ। करो कोनो भरोसा नाई बा। जा दहिजरा पूत, भाग, भाग अपने घरे, कोढ़ी नहीं के। भाग, भाग, भाग अपने घरे, भाग। आवत है दिल लहाई। ठीक है बड़के अम्मा, बड़के अम्मा, हाँ, हमें भगाई दो ना अपने घर से। अब तोरे दुआरे पे जिंदगी में ना आए, जिंदगी में। और बड़के दादा, चाहे लड़की पटाओ, चाहे मेहरारू पटाओ, अब जिंदगी में तू हमसे नहीं जान पेबू, हाँ। चाहे जितना तू पैसा देबू ना, फुसलाइबू, हम माने वाला ना है ना, जिंदगी में नहीं तू जान सकत हू, हाँ। कल्लू के दिमाग वाला हाथ है, कल्लू के दिमाग के नहीं क्यों है नहीं। कल्लू के इतना दिमाग बाटे ना कि बड़के दादा के बारे में तू जान जाती ना, और तब तुम्हें बतावा करत रहन। अब जान लू, लाठ ले लू, हाँ, लाठ जान लू। मोटकी, मोटकी, जा बैग वैग रख दे, कहूँ जाए नहीं, बस सीधे इज्जत से चल, चल घर में। का भये अम्मा, का भये, काहे जिग डांटत हू घर में ले जाए का? काहे? हमरे साथे जात नहीं बजारे, जाए नहीं देबू? तोन्हन कुलिन भतार काटो, कुलिन तोन्हन पगल आए गए, कुलिन, कुलिन पगल आए गए। दखिनहिया ते जो अपने घरे, हाँ? मोटकी ते अंदर जो, कहूँ जाए के नहीं हो। बूढ़ा बर्दाश्त करती तो ओकरे मतलब नहीं सीमा पार होबू, जानू कि नहीं? जाब हम, जाब, देखी तू रोक पावत हो, जाब। हाँ, जाब बजारे। हाँ, जेकर डर होए भागे के, ते भागे वहीं। हाँ, तो रोके, हम तो ना रोकब। हाँ, हम तो जाबे करब बजरिया। इतना साल से है तू हैं, हम लोग का चाल स्वभाव पे नहीं पता चला कि हम लोग भागब की का करब। हाँ, हम जाब, जोन होई देख ली। जो ते जो, देखत है, देखत है ते आज कैसे गोड़ निकरबे, हाँ, कैसे ते निकरबे। जब जब प्यार पे पहरा हुआ है, तब तक प्यार और भी गहरा हुआ है। सुनियो, पहरा जितना देबू, जेका बिगड़े के होई ते और बिगड़ जाई। घर में ते नाई बिगड़ी बूढ़ा, हाँ? और इज्जत से घर में चला जाओ। जानो कि नहीं, दिन भर ही दुआरा रखा हो तू। कलुआ झूठ फुरा कह दीस और पगल आई गई हूँ, हाँ? इज्जत से घर में जाओ। जा ये बूढ़ा, तोहरे और काम काज नाई रहत का? हाँ? बतावा, हमरे सब भाग जाए? हाँ? हमरे सब का मानी था, हमरे सब सुंदर स्मार्ट है, लेकिन ऐसो नाई भाग जाबे, हाँ? अपने अपने मर्द छोड़ के, हाँ? ऐसन बा, हम जात हई, तुम निम्मर, और चाहे भाग जो भाड़ में जो, हम्मे से न मतलब बा, हाँ? अब हम जाब सुखवा से कही दियब, तोहरे लोग गई अब चाल लग पाइबू, तो सुधरबू। अब का होई हो बड़की जीजी, हाँ? अब का होई, कैसे जाए जाई बजरिया, हाँ? बताओ, कैसे बजरिया जाए जाई? सदिया पड़ा बा, हाँ? ललका जीजी के नंद के, हाँ? कैसे, कैसे का होई, बताओ। ये बुढ़िया सठियाए गए बा, हाँ, बुढ़िया सठियाए गए बा। यही नाते एकर दिमाग ज्यादा बुढ़िया खराब होइ गवा बा। अइसन बात देखी ना, हाँ, तुहू जा अपने इहाँ और जब ना आए बजरिया, हाँ, दूसरे दिन जा, बुढ़िया पगलाई गवा और ना तो झुमका पापा क भर दी तो हमें मरबो करी, हाँ। और ना हम नकुनी क चार जब आवत ही घरे में रख के, तो ही हम कब तक घर में रख पाई हैं?